रोका ना हमरी डगरिया, भरै दा श्याम यमुना गगरिया। रोका ना हमरी डगरिया, भरै दा श्याम यमुना गगरिया। यमुना गगरिया श्याम यमुना गगरिया। यमुना गगरिया श्याम यमुना गगरिया। रोका ना हमरी डगरिया, भरै दा श्याम यमुना गगरिया। दिन अटै भय साँझ कै बेला, दिन अटै भय साँझ कै बेला। डभ डभ डभके अजोरिया, भरै दा श्याम यमुना गगरिया। रोका ना हमरी डगरिया, भरै दा श्याम यमुना गगरिया। यमुना गगरिया श्याम यमुना गगरिया। यमुना गगरिया श्याम यमुना गगरिया। रोका ना हमरी डगरिया, भरै दा श्याम यमुना गगरिया। रोका ना हमरी डगरिया, भरै दा श्याम यमुना गगरिया। कि सखिया सहेलिया ना हमरे गहनवा, सखिया सहेलिया ना हमरे गहनवा। ना कउनो फौज लसकरिया, भरै दा श्याम यमुना गगरिया। ना कउनो फौज लसकरिया, भरै दा श्याम यमुना गगरिया। यमुना गगरिया श्याम यमुना गगरिया। यमुना गगरिया श्याम यमुना गगरिया। रोका ना हमरी डगरिया, भरै दा श्याम यमुना गगरिया। कि सासु जठानी जहरवा कै खानी, सासु जठानी जहरवा कै खानी। ननदी कजरवा कै कोठरिया, भरै दा श्याम यमुना गगरिया। रोका ना हमरी डगरिया, भरै दा श्याम यमुना गगरिया। कहाँ अरविंद घयलवा काचा, गावई पवन भजनिया साचा। कहाँ अरविंद घयलवा काचा, गावई पवन भजनिया साचा। बारी बा हमरी उमरिया, भरै दा श्याम यमुना गगरिया। रोका ना हमरी डगरिया, भरै दा श्याम यमुना गगरिया। रोका ना हमरी डगरिया, भरै दा श्याम यमुना गगरिया। यमुना गगरिया श्याम यमुना गगरिया। यमुना गगरिया श्याम यमुना गगरिया। रोका ना हमरी डगरिया, भरै दा श्याम। इधर देखो भैया, इधर तीन बात हमार जीवन मा याद रख्यो, कब्बो धोखा ना खइहो। नंबर 1, कोई कतना भी बोले, लेकिन अपने आप का शांत रख्यो। काहे से धूप कतनो भी तेज होए, कतनो तेज होए, लेकिन समंदर का ऊ सुखाए नहीं सकत है। नंबर 2, जिंदगी मा रिस्क लिए का सीख्यो। हार और जीत तो जीवन भर लाग रही, कब्बो हार कब्बो जीत, यह के परवाह जीवन मा न किहो। जीत मिले या न मिले बेशक, लेकिन कम से कम एक सीख तो आपका मिल जाई। नंबर 3, आपन हुनर बाहर लावे के लिए देखो, बेइज्जती बहुत जरूरी है। काहे से जिस जिस पर ये जग हँसा है, उसी ने इतिहास रचा है। ये तीनों बात हमार याद रख्यो। रोका ना हमरी डगरिया, भरै द श्याम यमुना गगरिया। रोका ना हमरी डगरिया, भरै द श्याम यमुना गगरिया। यमुना गगरिया श्याम यमुना गगरिया। यमुना गगरिया श्याम यमुना गगरिया। रोका ना हमरी डगरिया, भरै द श्याम यमुना गगरिया। बेटा, समाज से हटके जब कौनो काम करिहो, जब भी कौनो बड़े लक्ष्य पर आपन ध्यान अड़ाइहो, कुछ बड़ा लक्ष्य करे का सोचिहो, तब तब पीठ पीछे आपके बोले वाले लोग पैदा होइ जइहें, तैयार होइ जइहें, खड़े होइ जइहें, एकदम फौज लाग जाई, लाइन लाग जाई। देखो, बाज और कौआ से सीख लियो। कौआ ही मात्र इकलौता ऐसा पक्षी है जौन बाज का ठोकर मारत है, बाज के पीठ पर, कंधे पर बैठ के ओका ठोकर मारत है, लेकिन बदले मा बाज वसे लड़त नाई है। आपन ऊंचाई अतना ऊंचा भर लेत है, अतना उड़ान ऊंचा कै लेत है कि वो कौआ मजबूर होइके उनके पीठ से उतरि आवत है। ऐसे ही जे लोग आपके बारे मा बोलत हैं, वे तब तक बोलत हैं जब तक आप उनके पहुंच मा हो। जब आप मेहनत कइके अपने आप का इतनी ऊंचाई पर उठाए लेहो कि उनके आवाज आपके कान तक पहुंचिन न पाई, और एक दिन ऐसा आई कि बोलत बोलत खुदे थकि के गिर जइहें। इधर देखो भैया, इधर तीन बात हमार जीवन मा याद रख्यो, कब्बो धोखा ना खइहो। नंबर 1, कोई कतना भी बोले, लेकिन अपने आप का शांत रख्यो। काहे से धूप कतनो भी तेज होए, कतनो तेज होए, लेकिन समंदर का वो सुखाए नहीं सकत है। नंबर 2, जिंदगी मा रिस्क लिए का सीख्यो। हार और जीत तो जीवन भर लाग रही, कब्बो हार कब्बो जीत, यह के परवाह जीवन मा न किहो। जीत मिले या न मिले बेशक, लेकिन कम से कम एक सीख तो आपका मिल जाई। नंबर 3, आपन हुनर बाहर लावे के लिए देखो, बेइज्जती बहुत जरूरी है। काहे से जिस जिस पर ये जग हँसा है, उसी ने इतिहास रचा है। ये तीनों बात हमार याद रख्यो।